का भे रे मोटकी, काहे मुँह बनाए है? हाँ? का करी, हमरे चार चार बिटिये हैं और रोज बियाह हेरे जात हो, कहूँ टिकाबे नाई करत। ई दुख हमार दादा, का बताई हम कैसे कही। अब बूढ़ा हुआ हैं कि दिन रात ताना मारत हिन, कहत हिन हमार बेटवा झुराए के लकड़ी होई गए। देखो, जीव ना छोट करो, जानियो, भल से हमरे चार बिटिया हैं तो का भय, ठुआक बजाए के बियाह करब, बढ़िया बियाह करब, जानियो कि नाही? ठीक है, एक जने का आज हम जाइत है बियाह देखे, जानो बुढ़वा ई तहसीलदार है। हाँ, जाइत है देखे, आ बड़की बिटिया तो होइन गा है, दूसरके नंबरवा केरी देख लीत है, तहसीलदार है ओकर बुढ़ऊ, अब बहुत पुरान बड़ मनई है। आपन देख के आइत है, और जुआ हौसला रखो, खुशी खुशी विदा करो कि बिहवा तय होई जाए, जानियो कि नाही, ऐसे ना करो। ठीक है झिनकू क बप्पा, आज भगवान तोरे मुँह पर सरस्वती जी का बास कइ दिए, आई बिहवा ठिकाई जाए। रोज हेरे जाते हो, मुँह नाही नीक लागत। हट। वाह लियो, काका छींकियो दिहिन। जाए दियो मोटकी पतोहिया, तुहूँ जौन मेर बतुआत हू, आजकाल ई कुल नाई लई जात, हमरे जुखाम भय है भाई। चल रे, चल बनवरिया चल, देर ना कर, बहुत दूरी है गाँव, गोड़क लंग है गउँवा, चल हाली। हे, सुनो ई, आज का जानी काहे हमार जियरा बहुत घबरात है। आज ना जाते हो तो ठीक रहत। हम जानित है तहार जियरा वेरा नाई घबरात, जानियो कि नाही मोटका, ई जौन काका छींक दीन यही मारे तोहरे जीव मा ई शंका होई गई होई। अरे फालतू बात ना करो, बहुत बढ़िया बियाह है, होई जाए समझो कि आपन बिटिया एकदम राजकुमारी अस रहे, ओकरे बहुत खेत बारी है भैया, 200 बीघा खेत बारी है, जानियो कि नाही। और चार की पाँच भाई है, तबो 50-50 बीघा बताओ हिस्सा परे, जानियो कि नाही। जाए दियो मोटका, ई हमें ना करो। चलो काका, चला जाए। इनके लोग जात है बहिनी, पर का जानी कैसे हमार जियरा दलबलात है। ऐसे लागत जैसे कुछ गलत हुए जात है। जाए दियो, भगवान के भरोसे कुल है। चल हाली हाली बनवरिया, देर ना कर, नाई रिक्शा उक्शा ना मिली, बैटरी वाला रिक्शा बुक कराए लेवा जाई, जाने कि नाही, बड़ मनई बात है। ठीक है चाचा, जौन तू कहाओ, हमसे बड़ा है हो, आगे तोहरे मर्जी चली। चली बहिनी, हमहू घर मा टहल देखी। हे मगरू के बाप, आज मगरू के रिश्ते आवत है, जाने कि नहीं? देखे आवत है। देखा मगरू दारू वारू तो नहीं पिए है, नहीं हो सट्टा हुई जाई। अरे बड़े दूर के हुआ हैं, जाने कि नहीं? हाँ मगरू का अम्मा, हम कहे हैं सारे से दारू ना पिए, नाहीं तोहरे हरदी ना लागी, ना पिए ऊ, जानियो कि नहीं? आ तू चुपाई मारे बैठी रहो। लागत है रक्सा पी पी करत है, आए गे कुल मिले। पाए लागी भैया। पाए लागी भैया। अरे अरे, जियो, नीके रहो, खुश रहो, चलो बैठो बैठो, चाह पानी पियो। और भैया, कौनो दिक्कत परेशानी तो नाहीं भय आवे में रहिया मा, रास्ता वास्ता जान पायो? नहीं नहीं बाबू, आपके नाम लेवा गए, डायरेक्ट आपके घर तक रिक्शा वाला छोड़िस, आपके नाम है। अरे लियो भैया, पानी वानी पियो, तब बाद में बतवायो। अरे मलकिन, काव पानी पिया जाए? अब तू फाइनल कइ दियो तो पानी पिया जाए। आपन लड़का वड़का बुलाओ, देख ली, हैं? हमरी लड़की के फोटो देख लियो भाई, फाइनल कइ लियो तब हुआ कौनो बात ही। तो ठीक है, बुलाए रही था अपन बेटवा। ये मगरू, मगरू। का अम्मा, का गोहरायु है? अरे हमार राजा बेटा, वाह देखो, तोरे बस देखो आए हैं। जाते ही पाए लागी कह लियो तो। पाए लागी। खुश रहो बेटा, खुश रहो। ये काका, हमें लड़कवा तो ठीक लाग है, अब लियन दियन के बात करो और फाइनल करो। ठीक है, अब ताओ ना, लड़कवा देख सुन लिहो। भाई भैया, देखा, बिटिया के बाप का तहार बेटवा तो जमी गया है, और बाकी कुल कारोबार धन जायदाद तो देखही के नाई है। आँख मून बियाह कइ लिए, और आपन मांग जांच बताओ। हाँ भाई, इतना बतायो कि दई लई जावा जाए, नीक लाग गए है, तो होई जाए भैया बियाहवा। अरे भैया, मांग के जाँच के का है? सब अपने बिटिया के तो आज जमाना में सब कुछ दियबे करत है। हाँ, उ तो तोहर बिटिवे पाई, तोहर बिटिवे दमदाई यूज करी। सर सामान जैसे कि बेड है, ये अलमारी है, ई कुल टीवी उवी है, ई कुल तो आजकल सब अपने बिटिया के दमाद के देबे करत है। आ उ तो वही कमरा में रही। अब बाकी मनी मुद्रा आप अपने हिसाब से देख लीन जाए। नहीं, नहीं, आपके बात तो ठीक है, पर तभो आपन बताओ इच्छा। अब आपके इतना तो हैसियत नाय है भाई, आपके हैसियत देख के तो भाई दई ना पावा जाई। अरे पहिले आप आपन रेंजवा बतावा जाए, जैसे हम बताइब। बताओ बनवारी, का बताई? एक अउ एक ठो मोटरसाइकिल कह दीत है। हाँ, हाँ, अपना दर दरीना हो, जौन सही समझो तौन कहो। हमें बियाहवा करे के है, हमरे बिटिया के भाग खुल जाई, तने बड़े घरे आई। हाँ, तो भैया, यस है कि हमरे लोग ई 1 लाख नगद और एक ठो मोटरसाइकिल और भाई जौन देवा जात है, ये बेड, टीवी, फ्रिज, ये अलमारी, ई कुल मने देवा जाई। अब आप आपन इच्छा बतावा जाए बाबू, गरीब मनई हन, ज्यादा गटई ना दबावा जाए। का कहत हू मंगरू क अम्मा? अब तू बताओ, अब ये कुल आपन बताए दिहिन। अरे हाँ, बताए दिहिन। अरे 10-20 तो बढ़ाओ। बाऊ, 1.5 कइ देवा जा तो ठीक रहत। आखिर हमरो नात बात है, बाहु बियाह हवा नाई किहन हम। हमें जमि गयो है आप लोग, आपके बिटियो सीधी सादी देखात ही, तब यही मारे ही नाई सब हँसिहैं, कहिहैं कि मने इतना सस्ते में निपट गयो है। न तहार न हमार भैया, 1.30 पर मानी जाओ, हाथ जोड़ी थे बाबू। बिटिया के बियाह में बड़ा खर्चा रहत है, गोड़ धराई है, तिलक है, फलदान है, बहु खर्चा रहत है बाऊ। आपो की बिटी यही, मान जाओ बाऊ। अब बताओ, काव कही? हाँ, कह दियो। हे, वैसे बियाह नहीं आवत है, कौनो गाँव में नहीं बताए दिहे, भावट मार दिहे। ठीक है तो भैया, फाइनल होइ गया। अब जाओ अपने घरे खुशखबरी सुनाओ। हैं, पंडित से देख के दिन बितार बताए दिहो आपन फोन ऐसे। हाँ, हाँ भैया, आप बहुत बड़ी मेहरबानी किहो, हम गरीब के बिटिया अपने घरे लेके आवत हो, एहसान बहुत है। तब बाऊ चलित है, अब पंडित से दिन विन विचार के तो तिलक बियाहे के कुल हम बताइत है, आपो अपने पंडित से बिचरवाई लेवा जाई। हाँ, अब तैयारी करा जाए भाई, बेटा के बियाह है, बड़े लोग का बात ही है, हमें लोग से ज्यादा आप लोग का तैयारी करे क होई बारात सरात में भाई। अरे हाँ, हाँ बाऊ, बारात गया तो एकदम जोरदार लेके आई। तोरे पूरे गाँव में यह बारात ना हुई, जस बारात लेके आई भाई। हमरे बरतियन के स्वागत किहो और कुछ नहीं। हाँ, हाँ, काहे नहीं, जौन हमसे होए पावा जाई, हम लोग वो करा जाई, आप बिल्कुल टेंशन न लिहा। अच्छा तो ठीक है, चली, एक बिटिया के माई खुशखबरी दी, बहुत चिंता में रही। हाँ, हाँ, जाओ, समधिन से कह दियो कि अब रेडी करे आपन बिटिया। हाँ, हमरे लोग के तरफ से हाँ है। का भवा, का जनी अभी ना आए नाई, अब फोनवा नहीं उठावत है। पुष्पा क अम्मा, ये पुष्पा क अम्मा। बड़े खुशी से बोलत है, आओ, आओ, यहीं बहरवा हन। देखियो केतना डेरान रहियो, नाही जाए देत रहियो। बियाहवा तय होई गए, खुशी मनाओ। सही काका? तब का मने काका तोसे मजाक करिहैं? हाँ, हाँ, दुल्हन, हाँ। अब पंडित से पूछ के दिन तारीख बताए के तैयारी करे के है। हे काका, आशीर्वाद दियो, बिटिवा सुखी रहे और तो काऊ चाही। बैठो काका, पानी वानी मंगवाई। नहीं, नहीं, जाए दियो, अब हमें बड़ी देर हुआ थी, गाय भैंस वहीं होइहैं, बम्मात होइहैं, केहू कौरो सौरो ना डारे होइहैं। भाई चली चारा भूसा करी, आपन अपना बतुआओ सब, आओ पंडित से पूछ के हमें बताए दियो, तो हम फोनवा कराए दियब। कायदे से देखे सुनी रहा, लड़का उड़का देखे रहा, कैसा रहा? अरे हाँ, देखेन लड़का लंबा के सुंदर के रहा। चलो अब तैयारी बनाओ, चलो कुछ खाए पिए देबू कि नहीं?